व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। ई दहिजरा क पुतवा साग सब्जी लावा जात तब कौने मेहरी से बतुआए लागत है। मारे एकदम जिंदगी चौपट कइके धइ दिया है मर्द हमार, केतना बड़ा कमीना है। हेलो, का बताई तुम्हें हम, का बताई? आखिर जीव तो पहिले तू जार दियो हमार। कहाँ भिड़ा रहे तू फोनवा पर, हैं? हैं? घर से निकले नाहीं कि तुरंत फोन चालू है। कौने मेहरी से बतुआत रहे, बतइबा कुछ हमें, हैं? केसे भिड़ा परा रहे हो? ना, ना, बताओ हमें केकर फोन रहा, केसे बतुआत रहो? पहिले एका बताओ, तब आगे बात सुनो। कौने सवत से बतुआत रहो, पहिले एका बताओ, ओकरे बाद तब आगे बात होई। ना, ना, हमें जाने के है। हाँ, हाँ, बबुआ माई के फोन होबे करी। मेहरारू कबो तोहरे याद रहत है? मेहरारू कौने खेत के मुरई होई, तोहे का पता है? खाली बाबू, माई, दीदी, बहिनी, यही बची हैं बतुआए खातिर तोहे। कहत रहेनी कि जैसे जब लौटे लागे सब्जिया लइके, तो उ लौटत में थोड़े टिकिया बतासा ले लिहो, फुलकी, पाँच छह ठो फुलकी और दुई प्लेट बतासा ले लिहो। हमरे दाईं तोहरे ऐसे आग लागत है, बरी जात है, ठीक है? माई तो 75 सामान गिनाए हुई हैं, ओका लावत तोहे तनिका तकलीफ नाहीं है। अब हम तनिका दुई सामान कह दें तो तोहरे तुरंत आग लाग बरी गए। अरे कब तू हमें लायक खवाए है जौन हमार नौ हाथ जीभ होइ गवा? आय? जब तू बहुत ज्यादा करते होते तो न जानी काव काव कहते हो। ई कन्नी तनिका भर सामान कह दियन तो नौ हाथ जीभ होइ गवा, अब जीभ बहुत बढ़ गवा। तोहरे कमाई में आग लागी, बरी जाई हमरे दाईं, जानो? ना, ना, हम कुछ नाहीं जानी, जौन सामान क लिस्ट थम्हाए बाटी तोहरे माई, ओहमा से एक दो सामान काट दिहो, ठीक है? और हमार बहुत मन कहत बा खाए को, कल ले आयो आज। लइका तो घरे आयो, जाने रहे का। नहीं, तोहार खवाई दिए ना हुए, जौनी मोटान बाटन हम। हमरे अम्मा बप्पा पाले पोस के बड़ा किहिन हमें, उनके खवाई दिए। तोहरे पाले तो साल भर से परन तो मारे एकदम देही मांस नाहीं बचा, सारा मांस खाइ लिहो, अबहूँ पीछे परा हो एकदम से। ई बताओ तू हमें कि बियाहवा के पहलवा तो तिसरिया पहुँचा रहत रहे, वही बतासा हुए, यही गोलगप्पा हुए, यही समोसा हुए, छोला हुए, वो अगुआरे से कबो पिछुआरे से, तब गर्ज पिरात रही है। अब बियाह होइ गए तो मेहरारू कहाँ कौने काम का है, अब गर्ज तोहार ओराए तो गए है। चुप्पे लइके आयो का बताई देत है, नहीं घर में हले ना आज। नहीं, नहीं, हम कुछ ना जानी, तोहरे पैसा हो चाहे धंस जाए, हमसे कोनो मतलब वैसे नहीं है। सुन लिहो? तो फिर अम्मा से पूछ के हमरे लगा आवा करो, हमें लगा तो कुकुर ऐसे दौरा चला आवत हो, जब गर्ज पिरात है, हैं? और दू ठो सामान कह दिया तब अम्मा से पूछबो तू। अरे तू कौने काम का मर्द होई गयो रहा, मर्द तो वहीन का नहीं रहा, नहीं के पालतू हुआ तू, जानो कि नहीं? हम कुछ नहीं जानी, संझक लौटो तो जितना सामान हम कहन तौन लइके आयो, जो सुख से घर में रहे कोई, जानो? नहीं जाओ हमरे लगे आयो, तब बात जाई बगदी, समझो? नहीं, नहीं, तू एक काम करो, लावे रहे दो, रहे दो, जितना तू लइके आइबो ना, उसे ढेर तू हमें बोली सुनाए डारत बाटो। हैं? जब बियाहवा खातिर हम इनकार कर दे रहन, तब काहे कितना तोहरे छटपटी उधिरान रही, तोहे बहुत खुश रखब, तोहे हम हियाँ घुमाई, तोहे हुआँ घुमाई, तोहे हनीमून पर लइके चलब। अब का होइ गया? अब तोहरे तनिका टिकिया बतासा कह दिहन तो तोहरे पैसा में आग लाग बरी गए। पता नहीं केस मनई तू हुआ, कौने दिन रात खातिर तू मर्द भरा, हमें तो यहू बात पर शंका है। रहा दो तू, रहा दो, रहा दो लावे के यहाँ। बिल्कुल रहा दो, लइके आयो ना अब तू। यस मत जाए चूल्ही भार का, ठीक है? वो मर्द तू। या कौनो काम का नहीं, धियालक महंग हो तू, जानो? नहीं, अम्मा बप्पा तोरी जिंदगी भर ना बैठा रही है, ठीक है? जब अम्मा बप्पा ना रही है तो मेहररुए कामे आई, ठीक है? देखी तो तहार के कर चलावत है। ना, ना, तू रहा दिहो, ठीक है? ना लइके आयो, वो ठीक रही हमें। बात कहीं ना सुनायो का बताई देते, बात सुने के बिल्कुल हमें आदत नहीं पाए।